हियाँ से लेके दिल्ली बम्बई तक घूमत हा, इतना ना जान पउता के सही भिखारी या, के बनतू भिखारी या। यही जो रोज आवत जात ही, रोज देखित है, ठीक है ना? हाँ। अब्बे हुआँ जाए, कार पे बैठे और सीधा निकल जाए। और झोला ऐसा नसई ना ले रहत, संझल भर के जात, तू भर के ले आया झोला कबो परदेस से? हे राम हो। ओमा का भिखारी है। और यही वजह आटे आजकल केहू केहू के मदद करत ना है। काहे? पता ना है के बनतू भिखारी है, के बना भिखारी है, के सही भिखारी है, पहचान ना पावत है आदमी। तोहार गलती ना है ना, आदमी पहचान ही ना पावत है। चला ठीक है, जौन होइगा तौन होइगा, जा, जा अपने सीटी बैठा, तू सब अपन काम कर, हम अपन काम करी, जा। ठीक है भैया, माफ करा, गलती होइ गई। जाने रहा भैया एका। हाँ, ठीक है। ठीक है ना? अरे बैगिया त लेबे। कहो भैया, एक बात कही। का बात? यार, घरा से हमहू तू दिन भर जोना धिक्कारे जाइत है, हमहू तू का ये जोना भीख मांगे लागा जाए? अबे।